का रे मलकिनिया, खाना ओना मिले कि नाय? का? अरे त खाना ओना खाब कि दिन भर तोहार मेकअपइ चले? आग लग गवा भा सबेरे ही इनका। का हुआ? कहाँ का हुआ? भूख लाग बाटे, कुछ लियइबू खाबे कि खाली चोंचइ लाल कइ टहरबू चार गाँव? आज खाना ना बने। काहे ना बने रे? आज ना बने। अरे कौने खुशी में ना बने, तनी हम जान जाई। आज हमें लागत तोहरे नसीब में पूड़ी, बखीर, पनीर, ई कुल बाटे, जाना सैया। ऊ कैसे? अरे आज तू चलबा ससुरारी। जिउ जार दिहू ससुरारी, ई नाय कहत हऊ कि चलबा नैहरे हमरे। अरे चला सरहज मिले, एके सढ़ुआइन मिले, खूब मजा किहे। अउ जानत है ना तोहर ससुरारी में केतना इज्जत होत है। घंटा इज्जत होत है। वाह, सारे के बियाह त परा रहा, गए रहे। जीजऊ सारे मटर छोलवाएन, दुआर बटोरवाएन, दोना पतरी उठवाएन है। त का तोहई कपारे बैठाए ले मनई का? बियाहे गौने में काम नाई रहतई? अरे, बियाहे तोहरे बहिनी के बियाह रहा, हमार भाई नाई गा रहा, गाड़ी में से मटर उतारेस, राशन उतारेस, ओका कूली बनाए रहा। नहीं, नहीं, ठीक है। हाँ। कुल चीज सही है वही। हम पहिला पहिला एकदम गए रहे ससुरारी बियाहे के बाद से, हाँ। त मनई के समझे चाहे केतनौ नाई घरे के दमाद अहन, तो वही हिसाब से ट्रीट करे चाहे, वही हिसाब से हमें रखे चाहे। जैसे ही पहुँचे वैसे ही कहतन, "जीजा तनी है टेंटवा का तई पाइपिया पकड़ ले, नहीं तो डेरवा उड़ जाए।" सही है त कहेन। पानी नाई पूछेन सारे। हाँ, चला। तुरंते मटर छोलवावे लागेन, ओकरे बाद तब से बराती आई गयन, खाएन पियन, पथरी दोना सबेरे उठाए उठाए फेंके, करियवा डेग हमही माजे, मुँह करिया होइ रहा हमार। हम ना जाब तोरे नैहरे। चलाइ जनवाई नवरान पड़ोसी झगड़ा होए कहीं, तबई नदिया गाड़ा ससुरारे में जाके डेग माजत रहा। तबई से हम कान पकड़े है, आज के बाद हम ससुरारी ना जाब। चुप रहा, तोहार माई जानी जइही ना, हमेशा कहीं हमार बेटवा ससुरारी में जात है डेग माजे, जाऊ न देही नैहरे हमई। त जिन जाए ना, तोहू जिन जा, और जाके मनई ना खाना बनाए के हमें लियावत दा। नाही, फोन आए रहा, मम्मी कहे से चली आवा। चला हो मम्मी, अंगूठी बनवाए बा, भात खवाई बिया, हम तोहे नाय देहे रही, नाराज है मम्मी, जाना ताटैया नहीं, नहीं, तू अपन अंगूठी धरे रहा, ये 3 साल से कहत हईन, "आवा अंगूठी दे, आवा अंगूठी दे।" जय दाएं जाब, वह साग भात खिया खिया लौटवाई देथिन। नाही, हदई साग भात न मिले, पूड़ी बा, खीर, पनीर, कुल बनाब। फोन करे रहे मम्मी, कहे, "आलू के पूड़ी बनाए है, खीर बनाए है, पनीर के सब्जी रसेदार बनाए है।" देखा, हम सही सही बताई तो तोहरे नैहरे और हमरे ससुरारी इज्जत रच्चो हमार होत नाय। चला यहाँ दइये ना इज्जत होत, आज के बाद ना जाब कब, हम हेया कान पकड़ लेबई। थोका ओका जमाए है का रे? आज जाए बिना कूदी है, ओकरे बाद ना जाबे। हाँ, हाँ, 10,000 जुटाए है, हम सोचे चली यूनियन बैंक में जमा कइ देई, बाढ़त रहई। यही ना जमा होए, नैहर में कूद के जावे तबे जमा होए का? ये जमा कइ देई, जौने सब अम्मा उम्मा लूटाई, देवरान जेठान कुल लूटाई, नैहरे में अपन जमा करब, गहना गुरिये चलब बनवाउब। बड़ा आया है। यही तोर चाल देख के हमें त लागत एक दिन तय हमहू के छोड़ के भाग जाबे। और का ना? हम ना लेब अंगूठी, ये पहिने तई दुइ ठे चानी के। हाँ, चानी के। सोने के नाई पहिने है का? कहाँ पहिने है? हमार बाप देहे नाई रहे बियाह में पहिने था, हमें तो पता है। इनकर बाप देहे बाटे, चार दांव जोड़वाई भे, पतील के नहनी देहन ससुर टूट जात है। तहार बाप बहुत बड़ा तोहरे जीजा के दई देहन का? हाँ, हमार बाप भले चानी के देहे बा, लेकिन नीमन देहे बा। नीमन देहे बा, कमैया थमरैया। केथा सोचत हन, चला बेटवा पतोह कमातन, हबड़ के दई देई। तब ओजन, ओजन। कै रुपये दिहू? हाँ, कै रुपये देहू। चला ठीक बा, अब कै ली है। अब हाथ आगे ना करब, तब रोया जिन हमरे आगे, हाँ, बीन जिन बजाया, अरे तब तक रउआ आए के गोड़े गिरबा। कुछ नाई, और चला बगरे राखी ससुरारी ने, हाँ। ई उनकरे मुँहा बहाई देब ससुर के। देखाए, तब तक गूँ है जाबा चलबा त। दई देब, कह देब हला ला, जब चार दाई जोड़वाई देते ही टूट गया, तब का मतलब? चला या दइये नंदे के बियाह हम ना गोड़े गिरे त बताया, तब तक कहबा तू देवी हऊ, तू घरे के लक्ष्मी हऊ। अच्छा। हाँ। और तोहार बाबू? कहीं बेटवा रोज रोज पहिने बिना नाई दे हई, धरे रहा करे, कतौ आवा जावा करे तब पहिना करे। आ तार बेटवा देखा गाँड़ ऊपर मूड़ी तरे कई के वाह, रंगबाजी करता। खाली अकेले हमरे ही हऊ। हाँ। तोहार हाथ ना रहा ओमन। हाँ, त गाँड़ ऊपर कई के मूड़ी नीचे कई के त पैदा करे रहा नदी के गाड़ू। तो जो तैयार हो, लइके चली नैहरे तोरे। और आजुक बाद अगर इज्जत ना भई त कबहू जाब ना। हम कान पकड़े हई, अब आज कान छोड़त हई। अरे तउबा तैयार होबा? अरे आवत है, तू पहिले पहिने तोहई सजे में 1.5 घंटा लागे। अबे तू पता न का का करबू, मस्कारा, टिकुली, आईलाइनर, क्रीम, पाउडर, काजर कुल लगइबू, तोहरे में बहुत 1 घंटा लग जात है। तैयार है, आवा। काउ तैयार रहू? हम तो पैंट शर्ट पहिन खड़ा हो जाब तोहई। का रे मलकिनिया? आवत ही। अरे ये सजत हऊ जैसे गवने जाबू। आवत ही, आवत ही, 13 घंटा करत हऊ। हम यहाँ सज बज खड़ा हो गया, भाई तोहार था पता नाई लागत। चला। बा, चला। का रे, कहाँ साड़ी निकाले रे? धरे रहे नैहरे, आवे जाए बिन धरे रही था हम। अब हाँ, हमरे घरे दुआरे बियाह गवन कुछ परिया, कतौ पूजा पाठ करे, कराही चढ़ावे जाए के होए, तो तोहार एक्कौ सड़ी साड़ी ना निकले, कहबो, "हमरे नाई बा, छितरान रहत है।" और नैहरे जाए के होए, तो एक एक निकाल लेथे। तू तो सवत भ रहत है हमार नदी के गाड़ू। का रे, उ सड़िए का भ रहा? उ सड़िए का भ रहा? ऐसे जाइत का नैहरे? माई बाप भौजाई रहते, वही बहिन आवत, सब का कहे? इतना बढ़िया कहे त रही। दलिद्दर खिए करी हैं इन्हें। इतनी नगद रही, ओमन कुल छपा रहा, चांद मादी उ। हाँ, टिकुलिया रही। चाहे जवन रही होय, अब का हम साड़ी पहिनत हई जानब? यही काहे ना निकारित जानता है? ना निकरबे तब तोहार माई सोची ही पतोहिए के धोती नाई ने त नई नई देवई ही। यही नाते राजा यही सरी सरी पहिनी थे। माई हमार कुल जानत है, जब कतौ जाए के होए नैहरे गौने तब निकाल लेबू, अब हमरे यहाँ कुछ काम लागे तो तोहरे लुगरिये ने रह जाए। हाँ, तो तोहरे माई से मांगे ने आई जाता ही, भगवान इतना देहे हन, जाना। अरे का कनवा में लटकाए है? सोने का और का? सोने का? बादाम पहिने हो? बादाम न पहिनी, काजू देवाई दे, नदी की गाड़ू, एक झुमका देवाई दे। चलत हऊ जुहाए त ना। नहीं, चलत नहीं हऊ। जुहाए त ना। अरे माई से अपने मांग ली तो हो। झगड़ा करे चलत है का? निबाहरू नहीं, ते इतना झगड़ा करे को जा साइकिल धरा। अच्छा, नैहरे चलते 10,000 रुपया लिए लेके ना, का रे इतना बड़ा बैग लादे है, ई बताओ हमें ते पहले। हाँ, तो रहब ना का 2-3 दिन है, नदी गाड़ू। तब हम ना जाब, यादव जी जाए ना पाई। हाँ, 3 दिन यादव जी जाए तब माठा पिए। हाँ। तू 3 दिन रुकबू त हम वहीं चलब, वहीं ससुरारी बजाउब का? अब ई का निकाला जेसीबी? जेसीबी अस तू बाहू, जेसीबी ना निकालब त कथा से चलबू, पैदले चलबू का? चला, खड़ी कई देई। हाँ, नाई रहे दे, काम चलाऊ बा, कुछ दूरी अपन घर राया। हाँ, तो चल। देखा, जब शहर में हम पहुँचब त हम साइकिल पर ना बैठब, बेइज्जती होत है कि हो, तब आदर्श बाबू साइकिल से जात है। तब कौनो नैहरे के यार बुलाइ लू, तोहे चार चक्का से लिया के चला जाई। हाँ, चला यार, आई होते न तो तोहे पूछित का। लिया ले तू नहीं, पिछोरवा से बैठ चली, तब हम जाई अपन काम नहीं, तब बैठे तही सम्हारा ना, बैठ जाता ही। तो बैठ तू काहे ना? तब जिन कहा पंचर हो जाए। तो पंचर हो जाए, पिछवा बैठबू का, हमरे कपरवा बैठबू का? हम आगे बैठब। ना बैठे। चली? तोहसी तब हंडिल ही ना डोलत, सीधा करबा। अब हाँ, ऐसे तिखई जाए। हैंडिल डोलत नाय, हैंडिले तक पहुँचे नाय पावत हथवे। कमरिया में से डाल राजा। कमरिया में से डालत तब कहाँ जाए? पहुँचे, पहुँचावा तान के। चल, अरे, पेटवा में चोक दिया हैंडिल। चुप। छोड़ ना जी, गाड़ी छोड़, उतरे दे। बक, तोरे संगे ना जा भाई। हमरे संग कैसे न जाबे? चल आगे, आगे पैदल चल। जब देखा तब ये साइकिल निकरत है, इनकरी ना के खे गाड़ी ले ले। हाँ, तोहार बाप दे रहा, दे रहा, तोहार बाप कहत रहे, एक हीरो होंडा दे दिया, चाहे एक रॉयल एनफील्ड बुलेट, लेकिन का देहन, साइकिल दे देहन ला। नहीं नदी गेड़ू, तोहे फरारी दे दे ही लेके चला। अच्छा, जब इतनी बड़ी हाथी देत रहन, ते फरारी दे दे होते। हाँ, खीर जुड़ाई जाए, माई कब के फोन करे रही। चलते ना। हे सही है, रची का गरा पछवई बैठाई ले, पाछे जात है। कपारे बैठबे का हमरे? पाछे। अरे, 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 उतर। उठ गए क्या? फट गया टायर वट, देखत है, उठे चली जाता। नदिया गाड़े तब का करे, ते साइकिल लाई ले है बौरहवा। तो चल, पैदल ही चल। हाँ, हम ना जाबे। थोड़ दूर चल, जहाँ पक्की रोड आए, बैठाई ले। हम ना, गाँव भर के रहबा, अब आ गेहूँ गिराई देबा, हम ना जाबे। ना गिराऊ, चल, ना पियर, गिराऊ। पियर पानी आई, पियर, तोके का पियर। लागत आ, हरदम हम गिराई देब? बेरो बेर हम मजबूत होत हई ना, तोके थाम लेब। चल, आप पैदल ही चल थोड़ देर। 2 मिनट तो नाई चलता, बड़ा यह मजबूत होता। अब मजबूत होत हई, अब चलब। हे सैया, अब गिराउब ना। सुना, देता 100 रुपये देता, मीठा ले लेती। हाँ, कोपर ले ले तू, मीठा ले लेती। के सार बड़ा लियावत है मीठा हमरे यहाँ? हमार भाई आवत है कि ना आवत है? का लियावत है? वह एक एक कनिक वन आवत ना, गरीबा वाली मिठाइया, वही ऊपर काजू चिपकी रहता, दांत से तोड़ता ही रह जा, छिनारी के चिंगमे नहीं है छोड़त है। तू नदी की गाड़ू काजू कतरी लेके चलबा का? इमरती लेके चलबा? हम चलता ही 1 किलो गुड़ खरीदब ना। मीठा तो मीठा ही। गुड़े शुद्ध का हुआ? चल। हाँ, त अपने मइये पे जाबा ना, जैसे ओ मिर्चू कहिन, कौनो चीज निकरी ही त मेही भई रही ही, डोलत, डोलत, डोलत तब आई ही। त कपार खाबे का हमार? हाँ। कि चलबे डोलत, डोलत अब? चला बैठा, हवा, मैं बैठ। हम चल ना पाउब। जल्दी बैठ। अरे? चल। एक साइकिल ना संभाल पावत है, आवा पाछे तू। नहीं, हम चलाई लेब, चलाई लेब, चल। तै बैठ, हम चलावत हई। नहीं, ला। टांग बैग। हम जानत हई, अब हेलीकॉप्टर उड़ जाए। चलू। चूड़ी पहिने ला पहिले ला। हट, चल। हाँ, ला। डोलौते ले चल। भंगार लाइल भंगार। लेग पीस लाइल, लेग पीस। हाँ, ले ले। मूड़ा लाइल 500 रुपया मूड़ा। वैसे कौनो काम का नाई है। चलबे ने, ससुररिये पहुँचत पहुँचत बेच दे। हाँ, चलते ही फोन दा, फोन ले, हाँ। कुल ही किचाइन करबे का? हाँ, दा पहिले, आज हम बतावत ही ने। हेलो मम्मी, तोरे दमादे क बेच देहे। अरे, ये क्या कहता हो? अरे, अब तोरे दमादे क बेच के अउबै। नाही लिया क्या वा? पूड़ी जुड़ाता। ठीक मम्मी, रख। ओइसे नतिगेड़ू तू हग के गाँड़ नाई धोता, के तोहे खरीदे? मन जनौत कबहु नाई करता। तो, हाँ। तोरी के नाई। जे तोहर मूड़ा खाए पछताए। 12 बजे सोए के उठत हू और 3 बजे मोबाइल चलावत हू। पति लैला पति। हट रे, हट, हट। हम चला जाबे, जब तक बेचतई है त हम चला जाब। तई आए आपन पैदल। चल, हम तोहे बेचत बेचत लिया चलत ही ने। चल। हाँ, पकड़ा पहिले, अब हम छोड़ देब, ऐसे गिर जाबा तब। हाँ, चल। बड़ा आयन है। डोलाव। ले दुल्हा, ले ले दुल्हा, 10 रुपया किलो दुल्हा। आओ नदिया गाड़े पहुँच गए। अरे उतार दे, अब देखत है घर आइ के बाबा। हाँ, 10 रुपया किलो ऑफर लगाई दे रहे, तबो नाई बिचान। हमें चलावे दे होते रस्तवा में। हाँ, चला, अब उतरबा तो हम सम्हारब ऐसे ही। तो कैसे उतरी, झोलवा पकड़बे? सोचे इतना नीमन मेहरारू पाए है, तोहे साइकिल से घर्राइ लियाई 20 किलोमीटर से। अब किचाहिन करबे का ताई? उतर, उतर, उतर पहिले। नदी के काड़ू नहीं त, तोहार त इज्जत करे ले नाई न, ले, खड़ी करे। भौजी, के जाना हमें लोटक जालो, ऐसे, ऐसे कराई। हाँ, अब बहुत दिने बाद जैसे पतोह उतरी बाटे आरती करे ही। घरे के बिटिया हऊ, एक दइया आइबू, दुई दइया आइबू, अब सलिया भरे में छदा पहुँची रहबू तो लोटा लइके आई। चुप रहता। अरे दीदी, तू तो उठलू चूल्हा भाई और रोज आवत हो। ये इज्जत होत बा। का रे, ऐसे तोर जीजा हन, ऐसे कह देबे नंदोई के आगे? गोड़ धरत हई। हाँ, हाँ, धीरे से। पकड़ ला जीजा के ना बने, पकड़ ला। का छुअत हइन? का छुअत हइन है? निहुरई ना देते न, आजकल के मनई निहुरई ना चाहते न। केहू निहुरत ना, लमवई से पालागी। तो हाँ छोई ले। हाँ, इनकर बस चले नंदोई के जेबा में हाथ ना दे। हाँ, तोहरी के नहीं है ने। तोहरी की नहीं है। चला, घर में बैठा के पानी वानी पिया हुआ। पिए नली में। काहे माँ महतारी मर गई का भाई, जिए ताटे जानू कि नाई, तोहे के बोला ऐसे? गइहन घास छोले होता। अरे केवा हरियर के साड़ी पहिन के देखाता, बहिनिया आइब का? ता वो नहु रोज पहुँची रहा थे कुकुरे से। तब दुनू तेरी जनी की। साँठ गाँठ कइके चलत हिन। बताए हो तो बाइन हम आइन न होई, तब एक जने हन छुछुआ ले दरस लाता रही ही, सड़ुआइन सड़ुआइन कइके छिन रही ही। नंदोई कखियम चौंक देबू का? हाँ, नंदोई त पिरियात हन तो है ने, अब लइके बैठबू नंदोई के। तू जा हो। कहाँ जाई? जा, जा। वैसे हम ना देखित, चौंकव देहित ना दिक्कत बा। बटोरे रहे हाथ होत आपन। नाई देखता, अब आई है ससुरारी, आन्हर थोइन जाबा ना। जाई जौने चाहे जहाँ हाथ नाई देई। तोरे मम्मी से मिल लेई। हाँ। अरे नाही मम्मी, जिन मिले। जा हो कचरा गोलिया उहे भर के फेंक देता रहे। अच्छा, हमार मनसेधू कचरा फेंके लाज नाई लगत है। ई बिना हम नाई आवत रहे। ए सभी ऐसे कहत हन, माई हमार तोहर बहुत इज्जत करे। अब हाँ देखब ना, कहे, "ए दामाद आवा खीर पूड़ी खाइ ले।" हाँ। चम्मचे से ऐसे उठाए के ऐसे पियाए। कहाँ बाहिन? बाइन। हम सोचत ही ना पानी पी के तू साइकिल उठावा जा घरे। हाँ। अब हमार बहिन बाटे, वहाँ ही छिनराई लगी है भौजी। तो हो जाबू ने। हाँ, हाँ। हाँ, चला संगे चल दे ना। तब का? पैसो दे दो, ओकर बाद चली। हाँ, तब कल ले इतना धोती ले आई है, यहीं रहे बिदा तब है जाबे जाना। पानी दाना जिन पूछू, पहले भगाइन दिहू। बढ़िया है ना। आवा हो। 200 रुपये के साड़ी पहिन के आई हैं। तोहार के तने का है, जौन पहिन पहिन उतार फेंक दे, तू तू सब पहिने थू आवा हो। हाँ। का रे बहिनिया, तहूँ ले लुगरी चल बुजरी वाला हाल रहत, हमेशा ही पहुँची रहत है। का करी, आई है घूमे टहरे। देखा ना दिग्याड़ू कुर्सी धई के आए, कोही बैठा दलिद्र सिंह चला आए। पालागी। अब बोलू जिन बड़वार जीजा हन, पालागी। जीजा नमस्ते। अरे सड़ुआइन नमस्ते, और हाल चाल ठीक बा? हाँ ठीक बा। दूर ही रहना है त ऐसे झोटवा नोच लेबै, जान ली है। छोट के तख्ता बा, कहाँ जाई? ओ जगहिया त बा जीजा। अरे छोड़ा सड़ुआइन, कौनो बात ना है। अब हाथ मार दे, फाटा जाबा, एहर आउ रे। हाँ। हाँ, नहीं तो। रानी है। हाँ। ए दीदी, देखा जीजा के। देखो छिनराहू के, इनकर हाथ आइते में नाई रहता, हथवा तोड़ देबै हम। इतना दिन बाद ससुरारी आए और मौका से सड़ुआइनियो हमार आई बाटे ते। देखा तब चूल्हा में आग, वहाँ कुल अंगुरी भूज के खाई न उबे, जान ली है। अरे बहिनिया, इनका खरीद लेते, लेकिन तोका ना देते, बिन ही न उबे हमरे भतारे के। हम का करे दीदी। हम फ्री में आ जाब। फ्री में का करे आ जाबा? हमार भतार खुदई बा आई है। हाँ, माई के हमरे नाई देखाता। माई गई घासे। जो बोला लिया, कह दे आइबे दीदी। वाह, आई त गइन। हाँ, आओ माई। पालागी। हटा, जा तू। ठीक बा बहिनी, हम जात ही। हाँ। पालाग मम्मी। पानी दाना लिया आओ छोटकी। इस पालागी, पालागी, अंगूठिए के चक्कर में बाया। पालागी। अरे खुश रह बेटवा, भले की मम्मी, पालागी। खुश रहा, कहत हई भले है। हम आइ गए ससुरारी अपने, पालागी। आइ गया, भले आइ गया, बहुत काम और रहा। हाँ, गोड़ धरते आशीर्वाद देते। बस करबा, हमरो संती धई नहीं आवता, हमें मौका ही नहीं देता है। जब तू ना धरत हो तो हम ही धई लेत है। हम अबे समझाए है। अब तू निहुरा है। अरे, त हमार अवस्था होइ गई बा। अरे राम रे, बुढ़ाई गया हन। ठुगुनियन धरू गोड़वा, निचवा धरत नाई हऊ। और बिट्टी कैसे आए? अरे मम्मी, जौने बैल के संगे बियाह कई दे है, जीवन नरक भवा बा। हाँ, और तू मरकही गाय भई हऊ तब ना आए। हाँ, ऐसे हम नथुई पहिन ले रहे, कहतन भैंस अस नाथ उठिन, तब निकाल दे हम आवत रहे त। बौरान रहे कि रहवा, बहुत बाजत हमसी। गाड़ी साहू, हाँ? तौने कहू जा कम जने रहबू, बियाह कई देता ही खुश रहबू। ई चार जने कितना बराबर लड़त है। ए, मम्मी कहत गाड़ी साहू है, बताए फोर व्हीलर से आए हैं। चुप न दी गाड़ी, BMW से लिए क्या है का? पूछतू ना जवन देहे रहू, वही से आए हैं। अच्छा, अबे वही साइकिलिया चलत बीसन बरिस। जेसीबी लइ लेतन, तब खोंचा में बैठा के लिया चलतन हमका नदी ग्याड़ू। अब आई है ससुरारी त जवन मिले लइ ले, वही से लिया चलत तो। दलिद्रेस मुँह बनाए है। अगर दु चक्का मिल जाए, साइकिलिया ही छोड़ दे। हे मम्मी रे, एक गाड़ी देवाई देते ना। अरे बिटिया, गाड़ी घोड़ा अब लेही कमाई के कि जिंदगी भर देबे, बियाह में जौन हमरे आठ बार तौन देहे। अब वही बेटवा के बियाह फानब छोटके के, तब गाड़ी देब। अच्छा चल ठीक बा। आय? हाथ खाई। ए बिट्टी, लाइट आई गई। तो लाइट आई गई, कौन बड़ी बात बा मम्मी? लाइट तो रोज आवत, पहली बार आँखी देखे का लाइट? पंखा चलाई दे। हाँ। अरे पंखा ना बेटवा, जानत ह लड़कियन हमार कुल परदेस हन, लाइट आए रहा, हम सोचे कुल झड़वा में पानी ना देता, टोल्लू चालू कइके जाता, टोल्लू चालू कइ देता, पानी ना देता। अरे, ई बिना हम आई है क्या? अब चली पेड़े पेड़े पानी नहीं। अबे खिरिये चूरा त पूड़ी बन गया बाबा। का मम्मी, तै तो सबेरे कहे कि हम खीर ऊर बनाई दे है, हम कहीं जुड़ात होए। तो पुड़िया पवाई के अब खिरिया चूरा तबे उही पे बा, चुलवई पे। चलो हे हो। ठीक बाटे, हम जाते ही नहाई देब। तो हम कहे जौने हमें गरम गरम खाई। हाँ। और ना जुड़ाई जाता ही। जो मम्मी तै काम का टुल्लुआ चलाओ, अब हम इनका भेजत ही। हमरे चलावे आवत होते नहीं कहित। तबे हम ससुरारी ना आई। हाँ, तो का बाबा टुल्लू से रच के भर देबत कुछ हो जाए का? का भर देबत हो जाए का? हाँ, पेड़वा ओड़वा और का? तबे हम तोसी कहत रहे, इज्जत नाई करते न कोनो सारे हमार। हाँ, इज्जत नाई करते। तोहार मइये वैसे बाहिन। ला गुड़े गुड़ खा, ला राछा तेस खाई ना वाला। हमरे गुड़ हमाई खिया माई। हाँ। का रे बहिनिया, तहू ना मिठाई उठाई ना लियाई रहे का? नाही, जल्दी जल्दी मारे चली आए की। हाँ, चलिया, काट दिने पहिले से आई होबू, चुकी गे होए। का देबू? हमइन गुड़ ले रहे 1 किलो, उहइ ले है, आउ खोल लिहू गजब। जानते बहिनिया, मामा से दू कई गाड़ी रोक दे, नाई रोके, इसलिए चला आए। अच्छा। ले जीजा पनिया। आवत है, वा देखा तोहार मम्मी धा जाए बोलावत हन, पानी ना होए बिना। त का यहीं पनिया पीबे? टुल्लुआ चलउबे करबे, पाइपिया से पी लिहे ना, जा। जल्दी आवा बेटवा, लइटिया चली जाए। आवत है। ले जीजा पनिया पी। अरे हट। दे मैं। जीजा जा तो कान मुँह में नाई दे पनिया। बौरान हऊ जीजा, जीजा लग दौड़ी हऊ है। नाही बहिनिया। उनकरे आगे पीछे रे उच्छू जी ने फुलाई देही त लइके ढोबू। हाँ। तब जिन कहूँ आन के गदेला लइके ढोवत आई, माई नहीं ते। जानत सुनत तोहरे जीजा के आदत कैसन बा? हाँ, जानत थी है। हाँ, त लइके सोई जाही, फूली जाबू, तब हमका जिन कहू, जा पानी लइके। और जीजा के आगे पीछे जिन रहू छू। माई नहीं ते। ओइसे गुड़ा दमदार बाटई है। 1 किलो लेहे रहन, सोचत ही 1 पउआ लेहे चली क्या, लेकिन जाए दे, नदी गाड़ू कैसे गुड़ लिया ना। बा मम्मी पूछे, मिठाई उठाई आई। का हो दीदी, गुड़ा कुल खाई ना हो? ला, तू खाई ले। ला। नाही दीदी, जो ठारे हाउ है। हाँ, अब आ समोसा खात होई, त छोड़ के खाई ले तू। हाँ, अब ताना मरबू का, के कहिए जाबू? बुलाई गऊ कि याद बा वही दिनवा चौमिनिया जब झटकत रहू, अपने दोनवा में से दे मार दू चप्प से। हाँ। बियाह में जब गई रहू। ई ना जवाब देत हऊ, पूछत हई कहिए जाबू? आए हो तब से चली जाई क्या? जहिया गाड़ी दे देबू चार चक्का, तहिए चली जाबई। अब जा, तोहार भतार कमाए, आपन ले जा चार चक्का, फोर व्हीलर। अच्छा, हमार भाई नाई कमाता का? अब भाई कमाई लेबू का? हमरे बिटिया के एक तो चानी के चम्मच, चानी के कटोरी ना देहन खीर खाए बिने। बड़ा आयन है भाई हन है। बिटिया के लिया जाऊ का? नाही, ओका ना लिया है, छोड़े हई। हाँ, एके माँ बेटवा अब जाना छु, गाँव उठाए के मुड़ी नीचे कइ खेलत रहा, हम कहे जाए तो छोड़ दे। तब का ना? हमसे कूदे तो हर से अच्छी तरह तो लड़के लइके आउब और फाट जाए। सोचबू विदाई दे के परे। नंदोई कहाँ गए? अब पेड़े में पानी नवावत हईन है। तब कचड़वा फेंक देइहीं। लाज नाई लागत, यही घरे के दामाद हन है, राजा के नाई उन्हें रखे चाहे तो उन्हें नौकर तू सबे बनाए हऊ। और खुदे नौकर है। अपने घर जना राजा मते सोफा पे बैठा रहतन का? सोफा पे बैठा रहतन। हाँ। हाँ। दे रहा का तोहर बाप सोफा तो है? अउतई मान लगू झगड़ा करई। हट जाऊ अच्छा यहीं से जा। दे गिलासिया लेहे जाए। पनियो न पिए देबू का? खिया तो तोहर गिलासिया ला लेहे जा। दा हम पी नाई। पनियो ना पिए देत हईन, एका कुजाती हईन, हटा यहीं से। हाँ, पी ना आवा, माज ना गिलास। बहुकाल मार रह जात ही नइहरे दबदबा रहे, उनहु बेचारू कहि देहे, भौजइये भले कैसे हो, माई अच्छी बा। माई तो तुरंतई उनका बेरोजगार समझ के लगाए देस पेड़े में पानी ना हुआ बेचारू के, तबे कहत लाइन आई गई, लाइन आई गई। अंगूठी के लालच दइ दइ पेड़े में हमसे पानी नवावत हईन। 4 साल से अंगूठी देबे नाई कीन, पता न कहिया देही। कहिन पूड़ी बनाए हई दमादे बिना और खीर बनाए हई, पूड़ी और कहाँ खीर मिलेता। कैसन यही पेशाब करत हला जात ना यह? पेशाब करत हई? किया तोहार माई ड्यूटी लगाए हईन, दमाद चलाई खटाई तब जाए खीर पूड़ी हम कही पानी ना बिना हमार अम्मी कहेस त जरन के मारा सोचत है, यही पे मूत दे जाए, जाए पेरवई। तब तो कहू बड़ा इज्जत होए, यह इज्जत होता। टुल्लू चला चला पानी में आवत है। दा राजा हम डाल दे। ला डाल तू कहीं न ला। हाँ, दा। अब कह दीन है मम्मी है, अब कैसे का कही बतावा। हम डाल देता ही न, तू जा आराम करा। ठीक बा, डाला ही। हाँ। जा देखा पूड़ी सूड़ी दे त खाए ले जाना। अब हम का करी, हम त जानत रही इज्जतई होए, न कहीं हम चली आए, यहीं त हमार कौनो इज्जत नाई होतई। भतार हमार आई है, इन्हें के ओका मिठाई देई, बिछाई देई, बेना डोलाई, तौने पे एक सरहज बाटई, एक सड़ुआइन बा, दुनौ कौनो काम क नाई अहिन। महतारी होई के जब आपन नाई हो त दई देहेस दमादे के जा पाइप थिमाई देहेस नावा पेड़े में पानी, त दूसरे के का हमार होइहीं? बहिन त हमार हमें देख के जरतई रहत है। उन्हें कैसे झांसा देख लिया के आए? ए दीदी, एन्हन तू हऊ, हम कही बहिनिया है, बोला। एन्हनम नाई दुहु। अच्छा, नौकरानी पाई गई हऊ ना, तोहर बगीचा सम्हारे बिने। और होवा बा है तीन चार ठे तालाबो के तीरवा, उहुम नाई दुहु, होवा गड़िया के लगा बा। अच्छा, कुलिम पानी ना आवे बिना है का हम? नाई देबू त का भवा, भेज दू हमार ब्लाउज। भेज दू है। अब हाँ, ऐसे बोर देम नहीं, चली जाऊ। हटा तहु कि नाई, हाँ? बढ़िया इने, इन्हें से भतार गाड़ा लोगी कैसे करे ने, तबई सही रहत है। अब चली कुल पानी डाली। कन्नी के यहाँ गए हमार भतारा। ला, लाइनौ चली गई तब से। का सड़ुआइन? ला जीजा, पूड़ी खाइ ल गरम गरम। दे। ला। तू कहिया आऊ है? कल आए है। तू बताओ तो हम तोहरे दीदी के लिए काले आ जाओ ना। के बनाए सड़ुआइन? भौजी बनवत रहीन। निगई बाटे। हाँ, ला। तोहूँ खा। नाही जीजा बा, हम घरे में खाई लेब। ला खाई ले। तोहरे हंसवत बड़ा मजा आवता। का रे भतार गाड़ी, और तू हो नदी की गाड़ू, भाग यहाँ से जल्दी से। एकरे अँखिया में किरौना करा। किरौना नाई कुल गिरा, चला जा नाई बताऊ बाबा। हाँ। ऐसे तनका गुजोली दे, हमरे भतारे के पटाई लई लागता। दे हर। ए सड़ुआइन, संझा के अबे हटा ताक उठाई बेलचा। का भा दीदी? का भा दीदी, आपन भतार चोंडा छोड़ के चली आई हईन। और ये सोचत हईन हमरे भतारे पे डोरा डाली। जीजा पूड़ी दे खाई बदे। हाँ, हम नाई रहे का, मर गई रहे? तू पानी डालत रहू पानी पेड़े डालत में। रहू। पूड़ी बनाए हईन, हमें तो नाई पूछे एक दाई कि आओ दीदी खाई ले। अब तू पेड़े में पानी डालत हू, त हम तोका ले जा खियाई। खियाई। उन्हें तो बड़े प्यार से खियावत हू है। तो जीजा रहे। जीजा रहन, जब देखुआरी होत रही, तो तोरे कहे त हम बियाह कइले है, तो तोका इतने पसंद जीजा रहन बताए होते, तोरे कराई दे होई। नाही दीदी, तू नीक रहू जीजा लाए। हाँ, तब तो हमरे भतारे डोरा डालत है। जो खीर लेके आओ, खाब हम। ठीक बा दीदी, लियावत हई, बैठी रहा। हाँ, लियावत हई। ए मम्मी! का भा बिट्टी? देखत हऊ, एक तोर बिटिया आई बा, हमरे भतारे के पीछे पड़ी बाटे एकदम। का भा? का भा का, पूड़ी खियावत हो नहीं? त का भा, पूड़ी खियावत त पूड़ी खियाई देहस, कौन बड़ी बात होई गई? हाँ, बड़ी बात नाई होई गई, ऐसे ही खियावत खियावत पता लाग लहरिये लूट ले। अरे, त ऐसन नाई बाटे हैं। एक तो जानित हमें अपने मनसेधू भरोसा नाई ने, इतना छिनरा दरी दरी लुकलुकात रहत है, जब उ बुढ़ापन के नाई छोड़तई, त एन्हन के का छोड़े जवान अहिन है। त कल ये चली आओ, ऐसन मनसेधू रहत हर त। हाँ। घरे छोड़ दे हो तू। तोहन तो कहू दमाद एक लिए चली आओ, यहाँ दइया भात खवाई देबई, पर कजनी क्या देबू? तोने कहू बिट्टी 10,000 रुपया ले आए, उहिन जोड़ बनवाउब। तोहरे से के रूरा मारे रहत है। अच्छा, ई बतावा, पनिया डाल भन? अब डालत रहन, तब से गए हम लई ले, नहीं जाए कोई बूढ़ा से बताई, घरे ससुरारी पानी डलवात रही तो तोहार बेइज्जती न होए। हमें बुढ़िया केतना ताना मारे। एक तो जानत हूँ न, देखे में सीधी बा, नागिन है, नागिन। अबे हम सरसों काटे है खेते में, हम सोचे कि पठई दे उठा लिया मैं। तो हूँ गजब हूँ। अब जानत हूँ लड़कियन नाई हन, परदेस गहन, ते बाटन त कई देही त का भवा? मनई बिटिये देख बेटवा पावत है ना। हाँ, इही विधा तब, तब तक जब बेटवा पाए हऊ त जौन 10 बिस्सा खेत बाटई, हमरे भतारे के नामे करबू कि नाई मम्मी? अरे बिटिया, जौन होए चोरी छप्पा दे देबे, और जानत हू बेटवा पतोह देबे देही। हाँ, देबे देही। जौन नगिनिया बा। नगिनिया बा। एके नागिन एस पतोह लइके आई हऊ, बिच्छी एस जब खाए दौड़त आई तब आई जात आई, डांसई बिदा। एकदम जीव भी आई गयो, अब हम रहब ना, जाबे जल्दी आई। अच्छा, कहाँ गन मेहमान? देखात नाई हन। जा तू कहा ना मारे, भाई कतौ भगा होई, इही रे उछियात रहन है। उन्हें कह देइत बकरिया लसरा देतन बगैचवा में, चर लेतई। हे मम्मी, का करे रे, तहूँ गजब बाए। इतना काम करवाई ना होत है, देश दुनिया के देखी, घरे के दामाद रहत हन, कितना इज्जत होत है। तो का करबू, यहीं टिके रही चार चार दिन, तो काम न करही तो का वैसे बैठा खियाऊ? अच्छा, जो कही दे, कही देही तो का भवा, बेटवा समान है। हाँ। हाँ। ए भैया, हे मेहमान, हियाँ आवता। बैठे हन कुर्सी लगा के, जैसे इनका बैठे बैठे खियाऊ भी नहीं कि हम काम धंधा कर ले। का मम्मी? ये कोयरवा ले जाता बेटवा, गइया के नाई देता। और देखा पियासी हो तो पानियो पियाई दी है। हला ले जा उठाई के, हमसे ना उठे। ठीक बा। ले जा। ऐसे ही करब तबे जाबे करब जल्दी से घरे अपने। मलकिन, हे मलकिन। कैसन हो, कैसन तू साइकिल घुमावत है? अब हम जात ही घरे। पागल है का? भाई जाबा, अंगूठी, अंगूठी मम्मी कह रही दे, लई लेवा जाए, तब जावा जाए। अंगूठी गई तोहार तेल ले। दाई कहता है पेड़े में पानी नाई दे, दाई कहता है छेड़ बांध दे, दाई कहता है गाय कोयर नाई दे। यही करे बिना हम आई रहे का? समझत ही, जाए दे। अच्छा, अपने घरे ना रोज गोबर उठौता का? हाथे से ना उठौता, फारसई से उठावत है। काछत है ना? ना, एकर का मतलब हुआ? अपने घरे गोबर उठाई था, दुनिया में चलब सबके गोबर उठाउब का हम? त रच के गोबर उठाए से अगर सोने का अंगूठी मिल जाता त काटत का? तू अपन सोने के अंगूठी धरे रहे और यहीं अपन तू सेवा पानी करवावा। हम त चले, हमसे ना रहा जाए। हम शुरुए से कही तक ससुरारी में हमार इज्जत ना होता, आज तक ना भई, तो अब कभऊ न होए। और आजू के बाद हम आउब ना। अच्छा, तब तू जा, हम ना जाबई। तू जिन जा, तू ही रह। हाँ। हम अपन ठाठ से जाब, वहीं पड़ोसन लइके सोउब दुनू बेला। हम चलत हई, तुरंत ही बैग लइके आवत हई। अरे, तू अपन खाता में जमा करके आवा, हम चले। नहीं, हम तुरंत ही आवत हई, रह जा। वहीं जाबा पड़ोसन के लइके सोउबा तू। उ तो सोइबे करब, जब तोहे नैहर निक लागता, बियाह के केथा बिल लियाई गई है। हाँ। अपना सुख ले बिना जब आज बकरीन दी है आखिरकार। हम इतना दिन से ऐसे कहत रहे मास्टरनी के पटाए है, लेकिन तू सही में पटाए है, आज बकर दी है ना। तोहरी के नहीं है। हाँ। ऑफिस जाए जाए दूसरे के संगे आवत जात रहू, हम जना जानत ना है। अरे राम रे राम, अपन करतूत नाई बतावत है। हाँ, ओकरे रूमे में जाए जाए सोवत रहू। आवा चला फतेहगंज चली। तौने कहत रहू कि ओकर ऑफिस कतौ और रहा, हमार ऑफिस कतौ और। हाँ, और का ना, तोहरी की नहीं है ना यही, तोहरे बहिनिन की नहीं है और तोहरी की नहीं है। मम्मी रे। चला चुप रहा, हम चले। अरे कहाँ जात हन? जात हन घरे। घरा से फोन आ रहा, माई के बहुत तबीयत खराब बा। का करे घरे जात हन? ठीक बाटे, तब मिलित है। आज बिदइयो ना लेस ना दिए, गाड़ा चला गवा। का रे मम्मी, हमरे दुल्हा से धाय क्या था, पेड़े में पानी ना आई दे, धाय क्या था, छेड़ के खियाई दे, लसेर दे, गोरु कोयर ना आई दे, नौकर बनाई के धाय दे, बेचारा चला गवा। बिदइयो ना लेहन, 20 रुपये लेहे रहे। अपन 20 रुपये तू धरे रहे, जानू कि नाई? जब हमार भतार जाए 20 रुपया कर निकरत है, आगे जीरो नाई बढ़ाई दे, तू 200 दे देई। का भा दीदी, का ढोल बजावा, ढोल बजावा, अब गा हमार भतार, अब फैलत जा। अच्छा भवा चला गए, तू नाई गऊ का? हाँ, देख मम्मी, देख कैसे बोलता। का बोलत हू, उनका छोड़ के गहन रही है एक आध महीना। हाँ, अब आए इतना झोला बोरा लेके, सासू झगड़ा कई कैसे ही आए हैं कि जाता ही खूब इज्जत होए, गहना। अरे सगनवा कह देता हूँ, बाद में ताना ना मारे जना, यहाँ राज देत हूँ। हाँ रे अम्मी, सही सासू ताना मारे। छोटके दीदी कहिए जाइए? ओ तो आज ही जाता ही ना। ए बहिनिया, उ त कहत रही जाब ये घरे इज्जत नाई होत है। इहाँ आओ। ई कहत ही, हाँ। तै जो अपने घरे दुआरे, जानत है ना, नैहरे में ढेर दिन रहा, इज्जत नाई होत है। हम तो जाता ही हई। देख रे, कैसे जाए जीजे के पछिया जिन लेख हम बैठाए चला। अबे रुक, समझल जाए। हाँ, नहीं तब हाँ ना मम्मी पीछे पीछे नहीं चली जाए। नाही, आजे चली जाए ने। आजे का करे जाए, जाना तुम्हार भतार केतना छिर्रा बा, बासर सही में लेके भाग जाए तब। उनके भतार ना का? हमारे भतार बा। लेकिन हमार तो तोहे ज्यादा जमत है ना, रोज सोवा रहे तबे पहुँच जाबू। ले चाय ले ले जीजा। टोके बाने लही हो तू। कहाँ पटाई तू? लेवा करा। हाँ, इतना शंका बात है, तब का? बिटिया के हमरे उललाए ले हैं, जैसे लागत है इतना नीच नाहीं हन जीजा कि लई सोई जाबै। डांगर रस्ता है। अच्छा, तहार भतार बड़ा नगद बा ना? हाँ। तो निकला बा एक अढ़ैया ला। देखते बहन। भतार कैसन बा? चुप रहो, झगड़ा जिन कर। अपने भाई के भला बुरा कहबे का? हवे त आपन भाई आई। उनकर भतार नाई निकरत का आऊ है? आज त हाथ गाँव दौड़ ला देखू महतरिया, वो आपन नाई है। नहीं। बेटा बिटिया ना निकरत। तोहरे लगे, तोहरे ओरिस बोलही, तोहरे लगे जइही का बुढ़ाई दाई, हमरे लगे आई। जैसे सास वैसे पतोह। सास पतोह एक भाई हैं। और का ना? तो सास पतोह न भा रही तो तोहरे सब की नाई, हमारो कतो ठेकान बखा। तू सब तो आई हऊ, छौनी छाए हऊ, बंगला देख देख पड़ी। जात ही तुरंत बेमार भतार डगरिये पहुँचे, हम त झोला लेके निकरे, तू ही चाटा। हमहू जात ही अपने घरे दुआरे, का करे हियाँ रहबे, रोजे ताना मारत ही। जा, जा। हाँ, कैसे पूछा था उ? जा, चली जा। जा, जा, काले लेके हे, झोला। जात ही, अब जिन कहू हमहू के लिया चला, इतना भाड़ा किराया हमरे नाई ने। जा लिया, जा। चल रे मम्मी, गोड़ धरत ही, टाटा। हमहू के लिया। हट, लिया चला।